प्रस्तुत करे लागेन, शुरू से कहा। हुआँ से मतलब जब युद्ध भवा अशोक वाटिका मा, कथा मा जहाँ फल उल विक्षुब्ध केहे रहेन, तो हुआँ जब पकड़ लिहिस उनका विद्या लगाए के। एहमू बैठता यार। मेघनाद। एहमू मुँह कइ के। मेघनाद जब पकड़ लिहिस उनका, तो लइके गा सभा मा, तो जब डेहरी के लगे पहुँचेन बजरंग बली, तो उनका खींचत हाँ, खींचत हाँ, भाई वो अथाह बल के सागर, तो उनका खींची नहीं पावत हाँ। फिर एक बैग वो का कहत इंटर भएन अपने दम पर, सब गिर गए। तो जब हिलत हाँ, देखत हाँ कि का कहत ही, जितना ग्रह, नक्षत्र, मौत, सब कुछ है, सब रावण अपने कब्जा में कइके शनि देव गोड़े के नीचे। अब भाई, ओमा पुजारी रहबे बा। भाई, उ उतना ओकरे दम रहा है कि का कहा, जो उतना बैलेंस केहे रहा उ। इतना सब कुछ देखेन तो हनुमान जी ओकरे बल और पराक्रम को प्रणाम केहेन कि गजब को बली है, इतना बड़ा दुराचार कैसे कर दे। तो ओका तमाम प्रकार से समझावे के कोशिश केहेन कि समझ जाबे टाइम है, प्रभु बहुत दीन दयाल हुआ है, कृपालु हुआ है, चला जाओ उनके शरण मा। अबे तोका बख्श देंगे तोर का कहत ही जीवन धन्य होइ जे, लेकिन अहंकार घमंड ओके जो ना टरे, नाही ओका का कहत ही पनपे दी। तो ऊ कहिस कि का कहत ही, हम तीनों लोक पर विजय प्राप्त कीन्हे ही। रावण। रावण। और तू बानर का कइ लेबे? तो कहेन कि पहिल नंबर तो तू एका ध्यान द्या कि इतना बड़ा ज्ञानी यहाँ, तो जे अतिथि तोरे हियाँ आवे, ओका आसन देक चाही बैठे बरे, चाहे अतिथि है। तो कहेन आसन अतिथि का दीन जात है, दुर्दांत का नहीं। तुम्हारे पुत्र मार डाया, हमारे अशोक वाटिका उजाड़ डाया, हमारे का कहत ही काफी नुकसान कर डाया। कहेन और नुकसान से बचे को होए रावण, तो का कहत ही अबे समय है, बच जाओ। नाही बचा तो फिर आपे पूँछ घुमाएन और उसी ऊँच आसन बनाएन, ओपा बैठ गएन। ओपा जो बैठ गएन तो कहेन कि वार्तालाप दुनो जने को लाग, समझाओ बुझाओ, नाही समझा। कहिस कि ऐसा ऐसा शब्द, मतलब बजरंग बली बोलेन कि सहस बाहु बाली और तमाम प्रकार के का कहत ही बलशाली रहेन, जैसे कहा लड़ाई पड़ी, जेमा तू का कहत ही हर आदमी से पराजित भा हा, तू अपने आप को विजेता समझत हा, लेकिन तू बहुत पराजित भा हा। अब जेका जैसी तू पराजित भा हा, ओका रामचंद्र जी एक बाण मा ध्वस्त कर चुका हा। जैसे बाली, सहसबाहु, खरदूषण, इनका सबका लपेट चुका हा। उनसे बैर जिन करा। हाँ, मत करा। तो कहेन एका मार डावा, ए बानर का तुरंत मार डावा। वाह। तो सब राक्षस दौड़ेन, तो विभीषण महाराज आएन। वो कहेन कि नाही, दूत, पहले जौन दूत रहत रहन, अब तो कलयुग चलता है, अब तो पावे तो मिरोर दे गटई। अब तब पहले नियम होत रहन, चाहे दुश्मन होए, चाहे दोस्त होए, नियम नियम रहत रहन। तो पहुँचा, तो जब पहुँचन विभीषण महाराज तो कहेन कि नाही, नीत विरोध न मारो दूता, नीत के विरोध है, दूत मारा नहीं जाते। कहेन एका अंग भंग कइ द्या। तो वह हनुमान जी बार बार आप वह पूँछ ऐसे पकड़ के सोहरावत रहे। कहेन एका सबसे ज्यादा ममता अपने पूँछ पा है, एकर पूँछिए बार डावा। जब ई पूँछ बारी लइके जाए उनके लगे, जेकर बहुत बड़ाई करता है, तो यहीं तो देखा कि कितना बड़ा तोप हाँ, वो कितना दग लेइहैं। हम रावण अही और मामूली बनवासी का कइ लेइहैं मैं। उनका का पता कि नारायण आए। तो का कहत ही भाई, वो नाही मानेन, ऑर्डर दे देहन। अब राजा हैं, ऑर्डर दे देहन, तो ऑर्डर पर काम शुरू होइ गया। अब भाई पूरे गांव सभा, नगर क्षेत्र, कपड़ा लत्ता सब आइ गया, हनुमान जी की पूँछ, पूँछिया की का कहत ही, हौदावक नार आसार बाढ़त चला जाता है, लपेटत चला जाता है, सबके चुक गया। तेल सेल लपेटेन, कैसे मेंटेन केहेन, जलाएन, जलाएन तो ओकर पूरी पूँछ जौन आटे, जब बढ़ाऊ केहेन, तो एक एक घर उही मा गोंठत होए चला गए। पूरे लंका में। पूरी लंका में फैला गए। और जैसे आग छुआएन ओमा, तुरंत हनुमान जी तुरंत विराट रूप, विराट रूप लेहन और झम से उड़ेन। और सब फूंक फांक देहन एकदम, सब मारेन एकदम ध्वस्त होइ गया। और नहीं विभीषण महाराज का छोड़ देहन था। एक कुटी, उन्हीं वाली, जेमा रामायुध अंकित गृह, ओका छोड़ देहन। ओकरे बाद भैया विभीषण के ऊपर कलंक लाग कि सबके तो फूंक देहन, तोहाय काहे नहीं फूंकेन? कहेन उनका इच्छा, ओके मर्जी, कहेन तू कुल के घाती है। फिर समझाएन कि राम संग बैर छोड़ द्या, राम संग बैर छोड़ द्या भैया, नहीं तो का कहत ही बेकार जाबे तो नौक चाल लाद देहन। उनहू बेचारे चला गए। उनहू चला गए, जब उनका भेज देहेन, तो वही जगह से आयु के हीन होइ गए। समझता है? वही जगह से आयु के हीन होइ गए हैं। काहे बिना कि सारी राज जौन आटे विभीषण रामचंद्र जी के बतावत गए और रामचंद्र जी उनका क्लियर करत चला गए हैं। लास्ट में रावण भी भस्म होइ गया। समुंदर में कूद पड़े न कुछ यही। हाँ, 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 वो तो बाद में जब समुद्र के अलावा उनके पूँछ के बुझाए सकत रहन और उनका के मार सकत ना।